अरे सुखे बच्ची के दुलहिनी, अबे तुम्हार नई नई बियाह भवा, शादी भई, अबे तुम बुंदी लगावा करा बुंदी, ऐसे माथा छूछ नहीं रखा जात है। हाँ सही बात है बच्ची, अबे बुंदी लगावा करो, बड़कई जिज्जी सही कहती। तुम्हार सुबेरे सुबेरे देखे नाई न बुंदी नहीं रही, बताओ पीसे नाई तो चाउर तो पता ना चलता है। आ झरखाइन काकी देखिहैं तो वहू कहिहैं कि जैसे सहूरे नहीं ना। अब बुंदी उंदी, अब नई नई बियाह भवा, हफ्ता 10 दिन नहीं भई, बुंदी नहीं लगायो। जब नहाए के उठेन है सबेरे सबेरे, तब लगाए रहेन, मुदा का जनी कहाँ गिरी गए बुंदीवा काम धंधा मा। अच्छा अच्छा, चला कौनो बात नहीं, रंग वंग लगाए दिया, लगाए के फिर जाओ लगा लियो जाए बुंदी। ऐसे ना जौन है कि रहे का चाही, नहीं सुखियो भैया देखिहैं तो का कहिहैं, झरखाइन काकी देखिहैं तो कहिहैं हमार नई नवेली दुलहिनी पतोह बुंदीवे का जानी कहाँ गिराए बैठी। अरे ऐसे न नहीं जौन है रंग वंग लगावा जात है। हमरे हियाँ का रीत है कि जकऊ रंग लगावे गौनई सुनावे सतहै सतहै। हाँ बहिनी, जीवित कहबे त बहिनी गौनई सुनाए के देखाई, नहीं तो कहाँ सुनाए के देखाई। भैया बाबू बहिनी होरे, जब नई नई दुलहिन गाँव में आवत है टोला पड़ोसी में, त बड़ा वही के मुँह से सब बात सुनम नीक लागत, अपने मइके क हाल चाल बतावे, गौनई सुनावे, नई नई चीजें सुने में बड़ा नीक लागत। ई खातिन कही त बहिनी कुछ सुनाई त थोड़ा मन लागी पीसम। हाँ बहिनी, आन है चाउर पीसे, हमरी बूढ़ा चौरे के रोटी खवासी है, त वहाँ आन पीसे, अपन बनाई दिया बे खाए लिया है। दाँत नहीं न बहिनी, मुदा का जानी कसक खा लेती। सुनाए दिया दुलहिन बच्ची, हमरे हियाँ का रीत बताएन तब है कि जकऊ अपन रंग लगावे, गौनई गावे। का जानी तुम्हरे हियाँ के कौनो रीति, हमरे हियाँ के तो एह बीच का कौनो रीति नहीं ना। नाही बच्ची, सही में चाहे जैसे पूछ लियो, चाहे अपनी सास से पूछ लियो, हमरे हियाँ का रीत यह है। का मंझली छोटकी रीत है ना अपने हियाँ, पूछ लियो चाहे मंझला छोटका उनका जब बियाह भय रहे, त इनहू पंचे जब बियाह से आई रहे, त इतना कौनो काम धंधा जब करे बैठती रही, रंग वंग लगावे जब गोड़े में अइहैं, त गौनई जरूर सुनौती रही। हाँ, सही कहती बड़कई जीजी दुलहिन, गौनई सुनाओ ना, हमरे हियाँ का रीत है। हम तो यह रीति पहली बार सुनेन तुम्हरे हियाँ, हमरे गाँव त कौनो रीति वीति नहीं इतना। तो के माने फिर तुम्हरे गौनई नहीं आवती तुमका, त का सुनाओ? ई भी तना कहो, पानी पर ना चढ़ा भौजी, गौनई काहे नहीं आवती? अरे बच्ची, अब भौजी थ्वारे आही ना। अरे तुम्हरी भौजी की मानी कि हम सगी बहिनी आही तुम्हरी भौजी की, लेकिन अब अपने ससुरे का रिश्ता लियो। अब भौजी थ्वारे भएन, अब तो हियाँ की जेठानी आही तुम्हरी, दीदी कहा करो, जिज्जी, बड़कई जिज्जी। मुदा हमार रिश्ता तो तुम्हार पहिलेन से है। तब का करेगे, इतना पहिलेन से है तब। अब हियाँ की आए गई, अब हमरे ससुरे को होई गई कि अब बड़कई जिज्जी कहो तुमहू, पूरा गाँव हमका बड़कई जिज्जी कहत है। हाँ, सही बात है, जस जेठानी आई तो बड़कई जिज्जी कहावे निकाब। चलो ठीक, आज से बड़कई जिज्जी कही था। ठीक बड़कई जिज्जी, देखा सुनाई था गौनई फिर। हाँ, अब कहो ना, सही बात है। घूंघटवा ना काढ़ब सखी, चाहे जौन होइहैं, चाहे जौन होइहैं कि चाहे जौन होइहैं, घूंघटवा ना काढ़ब सखी, चाहे जौन होइहैं। सासु रिसिअइहैं हमार का करिहैं, सासु रिसिअइहैं हमार का करिहैं, बहुत करिहैं। देखा भूलि गयन, देखा सुधि करी था। बहुत करिहैं हमरा ललना ना लिहैं। घूंघटवा ना काढ़ब सखी चाहे जौन होइहैं, चाहे जौन होइहैं कि चाहे जौन होइहैं। घूंघटवा ना काढ़ब सखी चाहे जौन होइहैं। और एक ठे सुनाई था, हमरी जौन भौजी सिखाइन है, जौन तुम्हरी बहिनी बड़कई जिज्जी। हाँ, हाँ, सुनाओ, सुनाओ। अरे 24 घंटा घूंघट मा अम्मा जी हम रहब ना। अरे मॉडल जुग कई कन्या हई, अतना सा सब सहब ना। सास ससुर के आगे परदा में हमहू लुकाई काहे, लुकाई काहे। खाई अपने, खाई अपने सुखिया दुल्हा कई कमाई, लजाई काहे, लजाई काहे। अरे वाह, बहुत बढ़िया सुनाया। जैसे गोटका हमरी सुनौती वही तना तुमहू सीखे हो, बढ़िया। नंबर 1 की जोड़ी जमी। खैर, थोड़ा रहन नहीं बना पौती अब बड़कई जिज्जी, धीरे धीरे सीख जइहैं। मने रहनी त बनाई था, कौनी तना रहनी वहनी बनाई जात। जौनी तना हमसे आवत है, मंझले छोटकई जिज्जी वही तना गायन। अरे हाँ, हाँ, बहुत बढ़िया गायो। ये भी धीरे धीरे अउ अच्छा सीखी जइहो। अरे हमरी बड़कई जिज्जी आही, धीरे धीरे सब सिखा दिया है तुमका। सुखाइन काकी के आराम रही बढ़िया। चलो बच्ची, बढ़िया है। अउ काव काव बनावे आवत है तुमका? हमका सब कुछ बनावे आवत है, चाहे जौन बनवाई लियो, चाहे जौन खाई लियो। ऐसी कौनो चीज नहीं कि काव बनावे नहीं आवत है। ई पूछो कि का नहीं आवत है? अच्छा बच्ची, का नहीं आवत है फिर तुमका? हम कहें तो हमका सब कुछ आवत है बनावे, दाल लियो, भात लियो, रोटी लियो, फरा लियो, बरा लियो, कढ़ी लियो, पकौड़ी लियो, अउ चाट लियो, अउ चौमीनो बनाए लई सीखेन, मैगी सीखेन बनावे, ई सब चीजें सीखेन अपनिया सुखे दुल्हा खातिन। हम कहेन हुआँ जाबे ससुरी तो बनाए बनाए खवाउबे। अरे बड़कई जिज्जी, यह बड़ी तेज है हो। तेज काहे न कही, हमरे गुटका बच्ची के नंदा ही, तेज काहे न रहिहैं, जैसे हमार बहिन तेज वही तना यह तेज। अब कुछ कहे का बड़कई जिज्जी? अरे नाही बच्ची, कुछ नहीं कहेन, हम कहेन हाली रंग लगाई लियो, उनके मंझिला के लगाई दियो, फिर हमरे गोड़े में लगाई दियो, छोटका गोड़े में लगाई दियो, पीसी लई तो लगाई दियो हाली हाली, अपन फिर काम धंधा करल जाए। नहीं झरखइन काकी अउती हुइहैं खेते वेते से तो कहिहैं बहुरिया बैठी अपन पंचायत बतलात है, काम धंधा परा घर के आर, टहल वहल होई गए कि नहीं सब? बासन परिया खाली, कपड़ा लत्ता धोए डारियन, बहारी बटोर डारियन, खाना रोटी दाना बनाए दीना, आ उई चले गए सुखे हमरे दुल्हा मने, अबे तो नावे लई लई तो भुलाइन जाई था। आ उई चले गए काम पर का, आ अम्मा चली गई खेते, अब बासन वासन मांज लिया, अब कपड़ा उपड़ा धोए फैलाए दीना, हम कहें तौधी झुराए। चला बहुत बढ़िया, इतना अपन घर दुआर संभारो। अउ का चाही सुखाइन काकी के, यह सोचतिन रही सुखिया भैया होरी, झरखाइन काकी होरी। अउ अपन जौन है कि एक ठई उनका पोता पोती दे दिए बस, लल्ला बैठ के खिलावा करे हमरी झरखाइन काकी। अबे का लल्ला पल्ला दे दई, अबे हियाँ साल दुई साल घूमब खाब कि हुआँ अबहिने लड़का बच्चा कर लेई, त अबहिने जौन है कि घुमाई खाए का ना मिले। हाँ, दुल्हनिया सब पढ़े सीख के आई हैं। अरे बड़कई जिज्जी, आजकल की दुल्हनिन का सिखावे का नहीं परत, सब सीखी सिखाई हैं। हम दुई हमारे चारि वाला हिसाब किताब नहीं आजकल के दुल्हनिन का, हम दुई हमारे दुई। सही कहो छोटका। हम दुई हमारे दुई, यह बहुत, यह हिसाब किताब नीक लागत। देखियो भैया बाबू बहिनी होरे, आजकल के दुल्हनी सब पढ़ी पढ़ाई हैं। अच्छा भैया बहिनी होरे, गाना कैसा लाग हमरी सुखिया भैया के दुल्हन का, बतायो जरूर कमेंट करके। तो हमरे नए नए प्रिय भैया बहिनी दर्शक जौन जुड़त हुए भाई, उनका सबका बहुत बहुत दिल से धन्यवाद। और जत्ते हमें नए बहिनी भैया सब जने जुड़े और जौन पुराने भैया बहिनी हैं सब जने व्यूअर हमारे हैं, सबका वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद। और दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब लोग सब्सक्राइब कर लिहो और लाइक कर दिन करो, प्यारा सा कमेंट कर दिन करो सब लोग, हैं, थोड़ा सपोर्ट करत जाओ आप लोग। और वीडियो देखे के लिए बहुत बहुत दिल से धन्यवाद है सबका। कंजूसी करना छोड़ दो ओ देखने वालों, कंजूसी करना छोड़ दो ओ देखने वालों, ओ देखने वालों हो, ओ देखने वालों, वीडियो मेरा लाइक कर दो, ओ देखने वालों, वीडियो मेरा लाइक कर दो, ओ देखने वालों, कंजूसी करना छोड़ दो, ओ देखने वालों, वीडियो मेरा लाइक कर दो, ओ देखने वालों, प्यारे प्यारे कमेंट कर दो, ओ देखने वालों, प्यारे प्यारे कमेंट कर दो, ओ देखने वालों, कंजूसी करना छोड़ दो, ओ देखने वालों, कंजूसी करना छोड़ दो, ओ देखने वालों। भैया बहिनी होरे, गाना ये लिए गाना थे कि आप लोग वीडियो का लाइक करे में बहुत कंजूसी करत सब लोग। इमा एको पैसा नहीं लागत भैया बहिनी होरे, हाथ जोड़ के विनती है कि वीडियो देखा करो तो लाइक जरूर कर दिन करो। जौन अंगूठा वाला निशान है वही कहे टप से दबाई दिन करो, लाइक हो जावा करे। तो आप लोग लाइक जरूर कर दिन करो, बहुत कंजूसी करत है आप लोग लाइक करे में। यहाँ लाइक कर दिन करो और कमेंट कर दिन करो, हैं, और शेयर भी कर दिन करो अपने मामा मामी, चाचा चाची, दादा दादी, मौसी मौसिया, फूफा फूफी सबके पास शेयर कर दिन करो, भेज दिन करो। तो देखो भैया बहिनी होरे, इतना रिक्वेस्ट करे ना, करे जरूर। तो बहुत बहुत धन्यवाद सबका वीडियो देखे के लिए। तब तक के लिए दिए जाए इजाजत भाई, दूसर वीडियो अपन जौन है कि देखत जाए, ये वीडियो यहीं पे समाप्त करी थे। तब तक के लिए गुड बाय, टाटा, राम राम, प्रणाम, नमस्ते।